वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए चाचा, ई 10 रुपया ले, एक ठो बिस्कुट दे दा। अच्छा भैया, ले। ए भैया। का भैया? तनी हमहू कुछ खिया दे, अभी नहीं तो कुछ खाए ना है। ए चाचा, 5 रुपया केनहू दे दा बिस्कुटवा, हमार तोहार बराबर होइए। ले भैया। हला। जा भैया, भगवान तोहें जुड़े रखें। ए चाचा, तनी 10 रुपया के हमें टोस दे दे। अच्छा भैया, ले। भैया, तनी हमहू कुछ दे दे खाए बदे, बिन नहीं खाए ना है। ए चाचा, ये 10 रुपया और ले, एक ठो टोसवा और दे दे। अच्छा भैया, ठीक हो, ले। ले भैया। जा भैया, भगवान तोहें जुड़े रखें, जा। जो आजा। हे चाचा, एक ठे 5 रुपया वाला चिप्स दे दे। अले, पैसा दे। ले। हे भैया, तनी हमहू चिप्सिया खिया दे भैया, बिन नहीं तो कुछ खाए ना है। चाचा, एक ठे चिप्सिया और रहू दे दे। ला, पैसा दे। ला, 5 रुपयो। ला। जा भैया, जहाँ रहा, जुड़े रहा। ए चाचा। का भैया? तनी 5 रुपया के नमकीन दे दे। ले भैया। 5 रुपया हमार दे दे। ए भैया, 5 रुपया के नमकीनिया हमहू के एक ठे खिया दे। को मर्दवा बहिन, 2 घंटा पहिले आ रहे, तोहें 5 रुपया के एक ठे बिस्कुट देवाए रहे। को भैया, 5 रुपया के बिस्कुट खाए पेट भरी राजू? तब का करी भैया? नमकीनिया हमहू के देवा दे भैया। को चाचा मर्दवा ने का बैठाए है, जेके 5 रुपया के सामान लेवे के, इनके चक्कर में उ 10 रुपया के सामान ले जात हो। तो भैया, उहे फायदा हो हमार, उ मालिक हो दुकनिया के। तोहन लोग एक ठे अपना ले ले, एक ठे ओके देवावे ले, उ हमें देला, हम बेच लेला। का मर्दवा, लाओ हमार पैसा तो हम जाई। हले। ए भैया, नमकीनिया देवा दे, ए भैया। बस मर्दवा। का करो तो सही सही बता दे मर्दवा। पूछत रहत बताई ने। ओ मर्दवा, अब ओसे बता दे, बिहान से उ अपने के यहाँ कुछ सौदा लेवे आई? ना, इतने ग्राहक आई। लावा हमार हिसाब करा, जय मिला आ रहे, आधा पैसा हमार दे, हम चली घरे। हले, तोहर 30 रुपया भवा, लइ जा।